बन्ना चूड़ी लेके आएगा, बन्ने की फरमाइश बन्ना चूड़ी लेके आएगा। बोले चूड़िया, बोले कंगना, बोले चूड़िया, बोले कंगना, हाय मैं हो गई तेरी साजना, तेरे बिन दिल यूं न लगता, मैं तो मर जइया। ले जा, ले जा, हो ले जा, ले जा, दिल ले जा, ले जा। माला डालूंगी गले जयमाला डालूंगी, माला डालूंगी गले जयमाला डालूंगी। जरा सा, जरा सा नीचे हो जा बालमा जयमाला डालूंगी, जरा सा नीचे हो जा बालमा जयमाला डालूंगी। बन्ने की फरमाइश बन्ना झाला लेके आना, बन्ने की फरमाइश बन्ना झाले लेके आएगा। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे, झुमका गिरा, झुमका मेरा झुमका गिरा रे, झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। माला डालूंगी गले जयमाला डालूंगी, जरा सा, जरा सा नीचे हो जा बालमा जयमाला डालूंगी। माला डालूंगी गले जयमाला डालूंगी, जरा सा, जरा सा नीचे हो जा बालमा जयमाला डालूंगी। बन्ने की फरमाइश बन्ना लहंगा लेके आएगा, बन्ने की फरमाइश बन्ना लहंगा लेके आएगा। ओ गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के, दुनिया जल जाए मेरे मतवाले चाल पे। ओ गोटेदार लहंगा निकलूं जब डाल के, दुनिया जल जाए मेरी मतवाले चाल से। माला डालूंगी गले जयमाला डालूंगी, जरा सा, जरा सा नीचे हो जा बालमा जयमाला डालूंगी, जरा सा नीचे हो जा बालमा जयमाला डालूंगी। का भई ललका, कुछ सीख्यू कि नाहीं सीख्यू? अरे जिज्जी, हम केतनो सीखब तोहरे खान थोड़ी ना होइ जाई। तहार भगवान गटइये एतना बनाए हैं सुंदर, हाँ, एतना सुंदर कि गनवा ऐसे अपने आप ऐसे निकलत है, हाँ। अरे ललका, तू झूठो हमार बड़ाई करत ही, झूठो। अरे मोटका, आजा तोहरे सबके गवन जात है का? हाँ? के गवने दोंगे रहि जात है कि आजा कुल सिखाई देबू गाना, सीख लइहे कुल काम छोड़ के, हाँ? भैंसी के संगहा कहे रहन चलावे, चलायु कि नाहीं चलायु? जा अम्मा, बिना देखे चिल्लाए लागत हू। कुल काम कइके निपटाए बैठन, मने ठंडी महीना कहाँ जाई मरे। हम सोचन ला थोड़े से आए के बैठी गई, ललको आए के बैठी गई। अरे अम्मा, जाते रहन है, जाते रहन है, हमहू कामे का काज हुअत है। हम सोचन ला बड़की जिज्जी एतना बढ़िया गाना गावत ही, हमरे बहिन के नंद के शादी रहा, हम सोचन वहाँ जाबे तो गाइब। हमार पतोह एतनी खराब थोड़ी ना रही है, तोहरही लोग तो बिगड़ाई दू, तोहरही लोग ऐसे रचाई दू हमरे पतोह के, हमार पतोह यस रही ना। जा ये बूढ़ा, आई का मने कहत हू, हमरे सब रचाई दियन, हमरे सब भर दियन, हाँ? आज तक जिज्जी कब्बो कुछ गलत नाई सिखाइन ना कहेन, कौनो बात नाई। भले जिज्जी के सदिया हमरे लोग से लेट बा है, केतना दिन से हमरे लोग आवत जात कुछ, लेकिन आज तक जिज्जी से पूछे मुँह खोलेन कौनो बात? करे कौनो बतिये नाई बा तो का मुँह खोलबे, का कहबे, का बतइबे? आई तोहरे सबका गुण ना बखाई देई तो का हमार गुण बखाइबू तोहरे सब? आ एतनो गंगा रउताइन नाई हो बूढ़ा कि तहार गलती हम नाई बताए सकित, हाँ? तोहरे मझिलको ऐसे थोड़ी ना अलग होई गई है, यही करनी अप होई गई है, तोहरे में रहई लायक नाई है। ए ललका, हम कुल बर्दाश्त करब, लेकिन अम्मा के बारे में कुछ नाई बर्दाश्त करब, जान लो। अच्छा जिज्जी बताओ, रास्ता बूढ़ा छोड़त ही कुछ? हाँ, रास्ता कुछ छोड़त ही? जौन पइहे तौन कहि देइहे, जौन पइहे तौन कहि देइहे। ए होई बुजुर्ग हुए, जानत हो कि बूढ़ मनइन का ज्यादा दिमाग नाई रह जात है, बड़बड़ाई देती तो का उन्हीं साथे तुहू बूढ़ होई जाबू? कहि दिही, कहि दिही, बड़ी हुए, हाँ, हम लोग छोट होई, हमरे सबका लंगिया कट जाई का? अरे मोटका, का सिफारिश में दौड़त ही हो? तू ही तो ई करकट झगड़ा करवावत ही। तू ही ना बलाए बलाए बैठउतू, बात करतू ना, ई कुल हुअत है, हमरे ई दुआरी पे हमें बेइज्जत करवाए हो। अरे अम्मा, बस होई गई है, केहू आई जाए जो दुआरे पे, ऐसे तो कुत्ता ना आई दुआरी पे, जान लिहू। मनई के कहे, मने ऐसे व्यवहार कई जात है का मनई के साथे? जाई थे हम जिज्जी, जब तक हम रहा तब तक बूढ़ा पारे हाई रही। कान कौन ऐसन गलतफहमी बैठा है कि जात नाई है इनके दिल से। जा, जा ते जल्दी जाओ। हाँ, तोर बुढ़िया हमसे कुल बतुआत है, कुल बतुआत है, कुल पता है तोरे बारे में। जो, नाहीं तो हमार पतोहियो के बर्बाद कई देबे। अच्छा, तो ई बात है, बूढ़ा तुम्हें भरे ही हमरे बारे में। हाँ, लेकिन बूढ़ा भरे ही, हाँ, तो कुछ अपने अखियों से चाही, दिमागों से चाही, बूढ़ा की नाई के कुल भरे ही में आई जाई। आ होई हमार काऊ खर्चा चलावत हूँ, नाई चलाइबू। हम जाई थे अपने कहिया के, तो जिज्जी मारा 5 मिनट चली आई थे, नाई तो तोरे घरे हम आई ना। अच्छा, जो, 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 जो। हाँ, जाई थे। भला भाई, जाई थे, ठू तोरे ही घर बाटे, गुरुद्वारे हो कि यहाँ नाई आई तो हमार मने पवित्र नाई होई। जाई थे जिज्जी, लेकिन ई जान लू कब्बो आइब नाई आज के बाद। रहू इज्जत है कि नाई है? हाँ, बूढ़ा ऐसे रहे रहे सब बेइज्जत कर देती चाहे जकरे सामने है। हम जाई थे जिज्जी। आई हम अपने मर्द के कमाई, सुनी हम बूढ़ा का, हाँ, ऐसन काहे? यानी कहीं सुनी हम अपने सास का, यो, क्यों हम अपने घर के दुलारी है, क्यों कुछ कर या नाई कहत, ये चली है इज्जत उतारे, भाड़ में जाए ऐसन घर, हैं, ऐसे छोड़ देबे, ये मनई ना, का कुत्ता नाई है, यह घरे मनई का वही है। एक बात सुन ले गाँव गढ़ी के मेहरारून से तनी कम मतलब रखा कर। हाँ, गाँव गढ़ी के मेहरारू भरे में बहुत तेज होत ही। ई बताओ अम्मा, तोहरे शंका दाबे रहत है, केउ भरे बा, केउ भरे बाटे? हाँ, शंका दाबे रहत है। अगर हम लड़िका होई का, लड़िका होई कि भरे में आई जाबे? है, अपने दिमाग लगावा करो, अपने दिमाग से सोचा करो तनी। अब अम्मा, ऐसन ऐसन ना करो, कभो गर्ज लागी तो केउ खड़ा नाई होई। हाँ, जान लियो, केतनो बिराम है, हिराम है, या है, वा है, कौनो के कामे आई नाई। गाँव गढ़ी दुश्मनी नाई लेवे चाही, जान लिया। ई बताओ अम्मा, अम्मा ई बताओ, ललका काहे रोते रोते गई है घर से? अरे मेहरारू तिरिया चरित्र अभी नाई समझत्या। वैसे हइया भाई आई तोहरे मेहरारू का भरी उल्टा सीधा, ओकरे बाद यस नाई बस तो कुछ कह दियन तो वही नखड़ा बनाई गई हुई। नाई हो झिनकू के पापा, अम्मा बहुत तेजी से डांटी है, कहीं आज के बाद हमरे किहाँ ना आयो। और राम दे झिनकू के पापा, हम्मा आज तक भरी नाई ललका। हाँ, सिवाय समझाए के कुछ। हाँ, यन्हे कौन कौन ऐसन गलतफहमी धई लिया बाटे अम्मा के कि शंका, शंका के बीमारी जान लियो, मिटत नाई, जान लियो। अम्मा, ई तहारी आदत बहुत गलत है, हाँ, बहुत गलत आदत है। अब कौनो काम लग जाए तो केउ रही नाई, हाँ, कि एक गिलास केउ पानी दे दे। तोहार ऐसन व्यवहार है, तोहरे मुँह पे केउ झाँकी नाई, हैं? तू दूसरे के पतोह है और दूसरे के बिटिया, दूसरे के सास, काहे तू उंगली करत हो, हम नाई समझ पाई। ते मेहर मऊगा बस गए रे, तोर मेहरारू में जीव लाग रहत है। हाँ, वो चाहे मोटका हो, चाहे ललका हो, चाहे दखिनहिया हो, कही दिहन तब्बे तोरा खाली गे ना, मेहर मऊगा, ये सपना वैसे है तब, यही के नाते। अम्मा ही हमार मेहरारू बैठी बा, जबान संभाल के बात करो। तू तो अगर जेकर शादी ना टूटी, तेहू के तुड़ाई देबू गलतफहमी में। ऐसे न तोहन के मुँहे हम नाई लग पाइब। है जा, तोहन आपन काम कर, हमें आपन काम करी। तो तू नाई केहू के मुँहे लगबू अम्मा, तो तोहरे ही मुँहे के लाग पाई? बुढ़ौती में सठियाई गहू, सठियाई गहू, तोरे सोचे समझे के क्षमता जौन है ना, घट गए है। यही नाते तू सोच नाई पावत। तू चल रे मटकी, चल हमें खाना दे दे, हम खाई ली। चलो हो झिनकू बाबा, चलो। बताओ ले, बूढ़ बुजुर्ग के बात सब हवा में, हवा मुड़ाई दिया था। कब भगी है हमार का? सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होए तात तुम पाही। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। तो भैया बहिनी बाबू लोगन हैं, ई जौन हम कहेन है दोहा, एका ध्यान से सुनेव सब है। कौन सो काज कठिन जग माही, जो नहीं होए तात तुम पाही। एकर मतलब कुछ समझो कि नाई? बजरंग बली के सुमरव, कठिन से कठिन काम का आसान होइ जाई। इहै मंत्र जो, इहै दोहा रोज पढ़ो दिन के शुरुआत में, तो जानो पूरा दिन बढ़िया जाई और कौनो ऐसन काम नाई है कि सहज ना होइ जाए। तो प्यार से बोलो जय बजरंग बली की। बताओ, लड़िके हईन, इतना बड़ा बड़ा लड़िके हईन, हैं? बतावे चाहे तो मजदूरी देके पिछवारा साफ करवाई दे, एकदम पिछवारा मुसियारे उसियार होई गए। यहू ओर पूरा उसियारे कुसियार होई गए, घास वास जाम गए बाय। अरे कम से कम घसिया वसिया साफ करवाई दे तो घमौनी करे में बढ़िया रही है, ठंडी आई गए बाटे और घमौनी करे। अरे राम हो राम, ई का होई गई? तो हमरे गांठी में बहुत तेज दर्द होई गए। अरे राम हो, तो हम तो चली नाई पावत ही, का होई गए? अरे राम हो राम, ई हमरे दोनों गोड़े में का होई गए? अरे राम हो, का होई गई? तो तनको चली नाई पावत हिन, का होई गए? ए बजरंग बली, केहू के भेज देव हमार रक्षा करे खातिन। ई तो हमार कमरिया से गोड़वे ना उठत है, कान का होई गए? लागत है ठंडी लग गई का? हमें पैजामा वैजामा पहिने के रहा। अरे बजरंग बली, केहू के भेज देव, केहू के भेज देव भगवान, केहू के भेज देव। अरे बूढ़ा, ई का होई गई? तोहरे गोड़े में का होई गई? हाँ? ई कौन में तू बैठी है? अरे पता नहीं का होई गई रे ललकी, अभी तक तो सही रहन है। ई कान का अचानक जैसे लागत है ठंडी लग गई का, गोड़वे उठत नाई है। अरे ललकी, हमें पहुँचाई दे हमरे घर तक। हाँ। अरे हम पहुँचाई देई थे बूढ़ा, लेकिन तुहे कौन जरूरी रहा है कि तू यह घर पे आई जाओ अकेले, हाँ? केहू बड़कनू या केहू साथे नाई आ पावत रही है? हाय बताओ, ऐसे करे चाहे? आओ चलो, चलो हम लेके चलत ही तुम्हें, चलो। अरे ललकी, हम तनको चल नाई पाई थे, करी काव करी हम? आओ हमरे कान्हे पे मुड़ी धई लियो और लेके चली घर में जल्दी से, आओ चलो। चलो बूढ़ा चलो, खूब कस के पकड़े रहू हम्मे, हम पकड़े रही तुम्हें। चलो जल्दी से चलो, चलो घरे पहुँचाई, चलो। चल रे ललकी, आज ते ना होते तो हमार का भय हुअत, हम ही कुक्का बुला रहे खाई लेते और का हुअत। अरे नाई बूढ़ा, हम रहन नाई, ऐसे कुछ हुअत का? हम तो देखनी सोचनी कहरे केकर आवाज हुअत है, हमें आवाजिया कुछ पहचान लाग तब आएन हम। चलो चलो बूढ़ा, दिक्कत नाई हुई परेशानी, अब तुम्हें आसानी से घरे पहुँचाई देत है। हे झिनकू के पापा, पुष्पा 2 पिक्चर लाग बाटे, चलो हम्मे देखाए लाओ। सुनी थे बहुत मारा मारी है देखे में, है बहुत भीड़ जुटाता है बहुत है, चलो हम्मे देखाए लाओ। अरे मोटका, नाई जाए लायक है तू है। हाँ, इतना भीड़, इतना भीड़ कि पब्लिक दबाए दबाए जात हिन, हैं? और घरे कब्बो मोबाइल में देख लिहू, डाउनलोड कइ दिया भाई अपने मोबाइल में। मोबाइलियो में आवत है? अरे और का, बताओ, एक ठो पिक्चर देखे खातिर मारा मारी, वही मनई के जान चला जात है। ऐसे थोड़ी ना ससुरी को हुआ था। अरे हुआ तो पिक्चर अबे हुआ, मनई का जान चला जाए। तब रहे दो, नाई जाबे देखै, हाँ। अब पता चले कि हमें कुछ हो जाए तो तू दूसर बियाह कर लियो। एक नाते नाई जाबे ही, मोबाइल पे ले आओ, देख ले पुष्पा 2, हाँ। अरे अम्मा नाई देखात ही, अम्मा कहाँ ही? पता नहीं कहाँ गई, झिनकू के बाबू बताए के नाई गई। अरे ये जिज्जी, जिज्जी हो, अरे कहाँ बूढ़ा का अकेले भेजे रहे? वही देखो इनके गोड़े में कान का होई गए। अरे अम्मा, ई का होई गए तोहरे गोड़े में? अचानक ई का होई गए? अरे बैठो, बैठो, बैठो इन्हें सही से। अरे अम्मा, ई का होई गए तोहरे गोड़े में अचानक? अभी तो तू ठीक ठाक रहू। अरे दुल्हनिया, कान का होई गए रे गोड़वा में, उठते नाई है गोड़वा। उ तो कहो ललका आई गई, और नाई तो हमें कान का होई जात, वहीं गिरी पड़ी रही। कहो जिज्जी, हैं, मोटका जिज्जी, इतना लापरवाह हुआ चाहिए? अरे बड़कनू लइके चला गए होतिन, पुरनके घरे गए रही हैं, वही पिछवारे। बताओ, अब्बे सांप गोजर निकरा होत, काट लेत तो का होत, वही पड़ी रही, कहरत रही। वो तो हम जात रहन है, हम सोचनी किए हो कहरत है, हम देखेनी अम्मा हुए, लइके आए नहीं है, इतना लापरवाही कई जात है। अरे राम हो राम, हम तो जनते ही नाई रहन, बताई के नाई गई अम्मा, बताई के नाई गई। अरे ललका, हम तोहार एहसान जिंदगी भर मानब। हाँ, जिंदगी भर मानब, चुका ना पाइब। आज इतने अच्छे समय पे अम्मा के लेके आयु है, और नाई तो पता नहीं का होई जात है। ई कैसे होई गई अम्मा, अचानक होई गए? हाँ बाबू, का कौने जन्म के पाप रहा जो लग गई, अचानक ही ऐसे होई गए, हम्मे लागत है ठंडी से होई गए। ई बताओ, इनर स्वेटर कुल लाए है, हाँ, पैजामा ला है, और पैजामा नाई पहनबू तो ठंडी नाई लागी? ठंडी के मारे गठिए तहार हुए, ई जौन मेर भय बा, और कुछ नाई भय बा। काहे पैजामा नाई पहनती हूँ, हाँ? पैजामा पहनो और तेल लगाओ सकूने का, जौने आराम रहे। ए, अब्बे हम लई जात हई सकूने तेल लाई के गरमाई के और लगाई दिया भाई। हाँ, गांठी में दर्द है तो कड़ू के तेल जौन है सरसों के और लहसुन और नूरा मिंट, हाँ, और जवाइन जौन है अब्बे फटकाई के उबाल के लगाई दिया भाई, तो गठिया एकदम चमाचम ठीक होई जाई। हाँ। तो भैया बहिनी बाबू लोगन, हमरहू एक रेसिपी सीख लियो। ठंडी महीना में जे चल ना पावे, जेकर गठिया रोग हो, जेकर गठिया में दर्द होए, ते सरसों के तेल ले ले, और वही में लहसुन और नूरा मिंट और जवाइन और लवांग कुल चुरई ले, ओकरे बाद तब लगावे, तो ना सर्दी जुकाम होई लइकन के, और ना बूढ़े पुरनियन के गांठ दर्द होई जाई, से लका लक सही होई जाई। हाँ, अब हम अपने बूढ़ा के लाई के और लगाई थे लका लक, देखो। बताओ अम्मा, इंसान इंसान के काम ही आवत है। बताओ, तू ललका के और डांट के खदेर दिहे रहू, आज ललका न होती तो कैसे अउती? हाँ, यही के नाते इंसान इंसान का कब काम ही आई जा, कुछ पता नाई चलत। लाओ तेल लगाई दी अम्मा के, जाने अब्बे आराम होई जाए। आ झिनकू के पापा, तनी तू कम बोलो, अभी नहीं वक्त नाई हो बोले कई। हाँ जिज्जी, ये तेलवा खूब बढ़िया मालिश करे, अब्बे अम्मा का आराम होई जाई। का भाई अम्मा, कुछ आराम लागत है? तेलवा लगाई थे, हैं? तनको कुछ 9-10 का अंतर लागत है? ये दुल्हनिया, ई तो कुछ कुछ आराम लागत है रे, तो जैसे जादू होई जाए तेलवा में। बहुत ही आराम है, इसे रोज मल देवा कर। हाँ, कुछ ही आराम लागत है। खड़ी होई के देखो अम्मा, खड़ी होई के देखो। अरे मोटका, ई तो कमाल होई गा जादू, तनी तनी दर्द है, लेकिन खड़ी होई गन के तो खड़िए नाई होई पावत रहन है। हाँ, ई तो बहुत बढ़िया उपाय बाटे, के बताए रहा तू है? ई जेका बेइज्जत कइके तू भगाए रहू, तेही हम्मे बताए रहा अम्मा। आ हमरे वाला ललका दखिना हम कब्बो कुछ गलत बात नाई होती है, कुल बात हुअत है। इहे कुल एक दूसरे के बताए जात है, सीख जात है। अरे ललका, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, हम तुहे पहचान नाई पाएन। हमें माफ किहू बच्ची पतोहा, ये दुल्हन, हमें माफ किहू। है, आइंदा कब्बो हम बिना सोचे समझे बोलब नाई। ए अम्मा, माफी कउनो बात नाई है, इंसान आपन गलती मान ले, उहे है बहुत बड़ी बात है। हाँ, अब बताओ, भर के का करब, क्यों छोट के लड़िका हो? अम्मा जान लो, अपने घर में कमी रहत है, अगर मनई भरे में अइहैं तो मौका दिहैं तो भरे वाले भर पइहैं, और जब अपने घर परिवार वाले खुदे मौका नाई दिहैं तो कैसे के भर पाई? तो यही नाते झूठा है जे कहते कि भरे में आई गई या खराब होई गई। अरे सबका इतना दिमाग है, सब सोच समझ सकत है। आ चलो कउनो बात नाई अम्मा, हम जानी त हमार बूढ़ा भरे रही हुई है, उहे तोहरे मुँह से निकला हुई। तो देखो भाई बहिनी दीदी लोगन, ललका के भगाई दिए रही और ललका ही कामे आई अम्मा हमरे। यही के नाते भैया बहिनी दीदी लोगन, हमरे वीडियो देख के जागरूकता बढ़ाओ। अब देख लियो कैसन ललका कामे आई है। तो गाँव गढ़ी से घमंड कई के बैर कई के नाई चले के चाही। गाँव गढ़ी से प्यार मोहब्बत, गाँव गढ़ी रहे या केहू भी रहे, कब कौने मौके पे कब जरूरत लग जाए, कब काम लग जाए, कुछ पता नाई रहत। यही नाते भाई बहिनी दीदी लोगन सब भाईचारा से रहो, हमार तो यही इरादा है। तो भैया बहिनी दीदी लोगन, ई संदेश आप तक पहुँचावे के रहा है। तो हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। भाई बहिनी दीदी लोगन, आप लोग हमार सपोर्ट करिए, तब हम आगे बढ़ब, तब आप लोग का एक नया नया सीख दे पाइब। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमें वीडियो में कुछ गलती भई होई तो ओका क्षमा करिए, और हमरे चैनल के सब्सक्राइब करे बिल्कुल ना बंद करिए, सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। तो भाई बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमार वीडियो देख लिए, बहुत बहुत धन्यवाद।